अरे, खाए के आएन, दे त खिया जाबा। का खिया जाबे? अरे हे रे, हे, अरे। पकड़ रे। हे, हे, मत कहे, अब तो खा रहा हम मिला। अरे राम हो, गाँव घूमे में ना इतना मजा आवत है, इतना मजा आवत है कि संझा से सबेर होइ जाए ना, चार जनी बैठ जाई, लेकिन बात तो चुकबे न करे। एकदम, लेकिन जियरा ना गाँव में घूमे के बाद ना जुड़ाइ जात है। हमार तो कौनो काम धाम बा ना, एक पतोह बा, खाना साना बनउबे करत है, आराम से जवन है चलत है चुम मार के खाए के फिन सोउब। एकरे बाद जवन है भियान फिन जाइत है, देखित है गाँव में का हाल चाल रहत है। दूसरे के बात सुन के ना एकदम बहुत मजा आवत है, जीव तो एकदम जुड़ाइ जात है। अरे राम हो, घरे पहुँच गए। पतोहिए, हे पतोहिए, बड़ा जोर भूख लग गवा बा। अरे भूख लग गवा, खाना वाना लेता और के ते। आई गयो बायन दई के गाँव गाँव। के? तोरे पास तो कौनो काम धाम बा नाही। चाँप लेबू एक थरिया और चली जाबू लखलखात कि गाँव में जो ना उनकर बुराई, उनकरे पतोह के बुराई, सबसे ज्यादा तू ना हमरे बुराई करत होबू, मैं खूब अच्छी तरह से पता बा। तू सुनू है तोहर बुराई करी थे। और का, गाँव सब मेहरारून कहत हिन कि तो जोहान तहर सास आवत हिन, जब देखा तब तोहरे बुराई खाली करत रहे, निछान तहर बुराई। तो जैसे करत हूँ तो वैसे तो कही जाबू। हाँ, तू तो बड़ी नीक ही है ना। खाना तो मांगत ही, आज बैठ के हरहरात हूँ। खाना नाई बना बा। केस खाना नाई बना बाटे? केस नाई बना बा, मतलब? खाना तो बना रहा, सुबेरे में महकत रहा, त का कराही छनछनात रही। हाँ, तो हम चाउमीन बना रहे, अपन बनाए के खाई ले। अरे बपई रे, इतना बड़ा तोहार जीभ होइ गया, अपना बनाए के खाई लो, बूढ़ा सब खाई झूरे मराई। बूढ़ा जात यहाँ गाँव में नाचत यहाँ बांध देत यहाँ, तो बूढ़ा का हम इंतजार करी कि यहीं तुमका देबे ले चापा बूढ़ा। हाँ, तो हमार संती धरे रही हो तू। कैसन संती? और ई का, जब देखा तब ओठे में पसरे लाली छोपे रहबू, और गजब फैशन देखा, एक हाथे में चूड़ी और एक हाथे में घड़ी। केहू कहे तू बुढ़ान बाटू? अरे तो जाई थे गाँव में घूमे। तो जा तू गाँव में कौनो मनसेधुन के देखावे का? नहीं, जौन हमार देवरान जेठान है ना, जहिये देख के जरि जाए। जहिये देख के जरि जाए। तब ये का? कौन फैशन है देख के जरि जाए? और का? पतोहू के देखत हूँ, कैसे रहत ही, हम कैसे रही देखत यहाँ? तोहरे त कुल बाटई। तोहरे त कुल बाटई। काहे लेकिन हमें तोहरे ना छछंदी ना बने कहाई। अच्छा। हाँ। बिना छछंदिन के चाव चाव बाजत हूँ खाली। ज्यादा बोलू जिन, बताई देता ही। जाए खाना लावा मनई के। हाँ, चार चूल्ही का आग दे देब, चाप के जर जाबू। बोले सहूर सीख ले। हाँ, तोरे बड़ा सहूर है ना, जानत ही। तारो दुपहरिया में जात हूँ, केकर ही काऊ बांध देत हूँ। हमार मन है, हम चाहे जहाँ जाई। कैसे जाबू नहीं बताई दा, जब तोरे पास एक ही पतोह बाटई, दुपहरिया भर ओकरे साथे रही त चल देबू, जो ना बांध दे साड़ी उठाए के, हे आज ओकर पतोहिया ऐसे करे, आज फलानो घरे ई भवा, खाली यही करे जानत हूँ बस। आज बैठी तही चौचिया तहु बाजत तहु है। चौचिया तहु। कबहूँ पतोह से नीक के बतियानू हो, कबहूँ कहा तू पतोह चलो दुपहरिया में दोनों जनी बैठ के बतियावा जाए। हम कही, तोका हमरे लगे आवे के चाही, हम तक तोहरे लगे आई। जा तू, आज तू खाना बना, आज हम खाना ना बनाउब। एस केस होए? एस केस कैसन होए? आज तू बनउबू खाना। आज जब फैशन में इतना चूर बाटू तू, त खाना बना देबू त का होई जाए? बाहरे स्कूल आई, आई सामान धई उठता है, घरे में बनवे खाए में तोहका भारी भवा बा। हाँ, मैं भारी भवा बा। तू पंचौरा देबू का गाँव गाँव? आ जब लइया ओई खोए तब? तमाम मन से तू पैसा भेज तब लिया, तू इसे ना लिया दे, तू नाचे गाए। का हो कुलो नहीं, कमाई से तू तिरिया जाता है। नहीं, हाँ। तू जात गया हुआ गाँव बांध देत गया, सब देत हिन बांध के पैसा ला ला लई जाओ, घरे खर्चा चलाओ। तू गाँवे वाला बात लेके जिन चला, हम चाहे जहाँ जाई, चाहे गाँवे में जाई, चाहे बाजारे जाई, चाहे जहाँ जाई। कहे गाँव में जाई, चाहे बाजारे जाई, चाहे जहाँ जाई, इनसे का लेना देना? और का? पतोह, पतोह के नाई रहा, चला तू आ तो अच्छा पाउब लाई लू एक टाठी भरू। लू, आज हम ओइसे बैठी रहब। आज तोहरी तरह ना हम ओइसे सज के जाब ना, गाँव नाचब दुई चार दुआरे और पैसा लेब चली आउब। हाँ, जा तू काहे नाई? जा ही लागे अब्बे चली जा। तू जा चली जा। हम तो जाबे करबई। जा चली जा, उछाल मारा। हम तो जाबे करब भाई, हमार देवरान आवे दा, उनका ना बताउब सारी बात उनका हम। हाँ, बताई दू, जा। आवे दा। देखी थे का उखाड़ लेबू। बताओ का होता है? का होता है? का अपने मेहरी के देखता काहे ना? इनका कस बस में करबा कि नाहीं तू? अपने मेहरारू के हम दिन रात 24 घंटा उठत बैठत देखत है, और कितना देखी? अरे तो खाना मांगत है, खाना ना ले आवत ही। खाना ना बे माई, खाना खत्म होई है। तहूँ ई कोरिस बोलत है। तो मेहरारू हमारे, हमारे जीवन साथी मेरे साथे हमेशा रहे, तो और के साथे बोली? हम कुछ ना यही। तू का, तू तो आज बाटू, 10 साल बाद मर जाबू। अच्छा। तो? उही चमेला के देखत है तू, चमेला चाची कैसे रहत हिन, बेचारो खाते दू दू ठे चूड़ी, ऐसे जो नहीं ना, जैसे भिखमंगन आवत हिन ना, वैसे साड़ी पहिने रही बेचारो। अरे इनका देखा, ये तो महारानी टॉपम टॉप बन के चला हाथ थिन। हमार बेटवा भतार सब बाटेन है, हम शौक से रहबा, शौक से रही यही। घड़ी आज के बाद ना पहिनबू तू। काहे के ना पहिनबू? आज के बाद घड़ी। टाइम देख के तब आई थे गाँव में से घूम के। हाँ, पढ़ी लिखी को अच्छा रहिए ना, वो टाइम देखत ही फैशन देख ले बेटवा, देख ले। अच्छा माई, तू ही ई बतावा, हाँ। गाँव में जौन तू घूमे जात हो, उमें तोहार कौन पंचायत होत रोज? केस कौन पंचायत होत है? तू गाँव मलकिन है का? अरे रहा, चूड़ी उतारा, एमे ना पहिना था। एमे पहले सहूर सिखावा। इनका काहे में पहिना? देखा, माई जानत हम कुछ जानित ना, जौन मेहरारू हमार करे, वही सही है, ठीक बा? अच्छा हो, हाँ। वही सही है। जौन मेहरारू हमार करे, वही सही है, जौन तू करबू, उ गलत है, ठीक है? लाली झउआ चपरे हो, दुनिया भर के साड़ी, बावन ढंग पहने हो, चूड़ी पहने हो, घड़ी अरे लगाए हो। दादा, जूता देखा था, जूता पहन के घूमत यहाँ है। आज गाँव में रहे कतऊ अंत, यही मारी गई रहे, हम कहे हमरे जेठानी जइहीं, तो मन कैंसिल होइ गवा। अच्छा, तोहार गाँव में पंचायत होत है? कौन पंचायत होत रे? हाँ, गाँव में कौन पंचायत होत है? कौनो पंचायत नहीं होते। तब का रोज जा, सवेरे जाबू, अबू 12 बजे। हम जाइत बोले बतियाए रहे। तो हियाँ नौकर लागे तो बने खिए ही। अरे पतोह बाटे तौ ना। पतोह के इतना टाइम ना, ठीक है। का करत ही? हमार मेहरारू जब हमसे फुर्सत पाए, तब तोका बने के चपवाए। तू का करत है जौन तोका लाइक फुर्सत में नहीं रहती? देखा, हमार जौन बा सेवा पानी करे, कपड़ा लत्ता धोए, हमका खाना पानी खियाए। अच्छा। हे स्वामी, हाँ। आज तू ना हमरे नैहरे में घुमा देता, आज हमार माई ने पूजा सुनवइया हईन। चला पहले अपना चले खेते कोर जानता हूँ। हाँ। इनका ऐसे हाथ मारे दे, आओ चली। खेते कोरी? हाँ, चला। जा दा जरूर नाती जा। आओ चला खेते कोर थोड़ा घूमिए, हवा ले ले। सब्जी रोटी बनाए रहू, निक के बताए देता ही। हाँ, बनाए रहो, भगवान हाँ। दोनों जने नहीं अगोबू ना, ताक बात खंचबो करब। जा संझा से ना घर में ताला मार देत, कहत कर। हाय, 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 हाय। रहत जा। ताला मार देबो ना, ताला टूट जाए, ठीक बा? हाँ, हाँ, जा। हाँ, हमरे ताला तोड़े आवत है। हाँ, जा। माई बनी है बड़की। चला है, चला। उनकर से मार दे, कुल दतवा खच्चे से नीचे चला आवे। देख ले मेहरी के अपने। जौन मेहरारू हमार करे, उ सही है, जौन तू करबू, उ गलत है। अच्छा। हाँ, मेहरारू हमार मारे, चाहे गरियावे, चाहे डांटे, ओका सुन ले करे। अच्छा, अच्छा। ठीक, क्लियर है? हाँ, क्लियर। और कुछ? दहिजरू नाती तोहका हम बताई थे। तो दिन भर जा लुक लुका गाँव घूमे, तब पबू खाए के। का करबे ताई, हम चाही बरे जाती जनते ना। रुक जा, रुक जा। गउँवा में लुक लुका तो घूमत हो, तो गउँवा वाला तोका ना खियाए ना। काहे गउँवा में खाई? तो जब हुआँ बतियात हो। हम अपने घरे दुआरे खाबे। हुआँ बतियात हो, खाए के बेला हियाँ आउबो। एक मिनट, तोहर घर दुआर बा ना, अपने घर दुआर खाबो, तो अपने घर दुआर बैठी रहो, करना का करे, गाँव जा तू बायन दे बरे। बात सुन ला, बात सुन ला, कल से ना तू अपन चाहे जौन कर, हमसे उसे मतलब नहीं ना। हम देखा हमार और अपन खाना बने ले करे, सबेरे अपने दुनिया ने खा ले करब। हाँ, तू तब अपन दिन में भूखा रहा करे। तो इहे बात बता, अलगे हो जे ना। अलगे का करे होई? का करे अलगे होई? अपन अलगे हो जे, अपन करा, खटा, अलगे ना रहे, तू आवा, आवा। ये, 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 ये। दहिजरू के नाती नहीं ते अलगे ना होइहैं, लइये, लइये, माई भुजाई, भुजाई धरा, ये बैठे, बैठे मेहर बनाई, बनाई दे, त अकेले ठूस के लम्बा हो जाए। अब चली हम जवन है दुपहरिया में खाना बनाई, वो जवन है मम्मा जवन हमरे बाटे ना लिया के गएन मेहरी के बागी में, एस जवन है बहि गए हैं। देश दुनिया इतना ना बहा हो जितना हमार बेटवा पतोह बहि गए हैं। जिंदगी में एकदम नरक कई देहे हद गए हैं। रच के काऊ गाँव में घूमे चली गए तो खाना जवन है नाई बना। काऊ करत है काऊ? पान। खाना वाना खाई लीन हो, चला हमहू निकाल के हमहू खाई ले, भूख लग गई है। आ, तऊ हो बनाई धरे बाटे ने, जाए ठूस ले। का बा भाई, नाई बनब का? खाना बनाए रही, अपन दोनों मिली खाए के गएन बागी में घूमे। खाना नाई बनाबा, चलत हई बनवाई। अबे नाई बनाए हैं? नाही, हे चलाओ रोज के नल का पानी भरी। चलाओ तो। अरे, पियासा लाग बाटे, ऊपर से जवन है भूख लाग बा। अब चली बनाई तब खाई। उनका से घुमावत आऊगा, हमसे घर काम करवाऊबू तू। बहुत लढ़िए ढकेल देता है कि? नाही। काऊ करत रहा जब बनवत खात रही ऊ ते? चला गए रहे गाँव में खेले। हाँ, गाँव में खेले, खेलाई में ज्यादा तेज है जवन है। इतना नहाए नहाए कपड़ा लत्ता कुल धोए देहे हाथ गएन हैं। अबे चली हम कपड़ा धोई, एक जनी का जनी कहाँ घूमत हईन है। कमाई हे, हे। आई जाऊ तू हुआँ बही के। चला खाना निकाल दे, बहुत तेज भूख लागब, खाई ले। खाना उ बनाए रही त नाई कहू सबके रे खाई ले। खाना नाई बाटे, चलत हई बनवाई तब खाब तब खाऊ। किस खाना नाई न? खाना नाई न, दिन भर घूमे। हम गए रहे अपने सहेली की, वही खड़ी रहे है बगलिया, देखे हुआँ तक खुशबू जात रहे, काऊ बना रहा? चाउमीन बनाए रही, अकेले ठूस लेहेस, और जौन एक सड़वा बाटे पड़उआ, उहो ठूस लेहेस, नाई कहेस कि माई बहिन और भइयो बदे रच के धरवाई देई। माई का कहो सड़वा और पड़उआ के है? अरे उहे जौन बाटे न एक जने। के? तोर भइया। ओ साड़ पड़वा है न? ओइसे बटवाई करे न, मेरे गुलाम हो गया। दवाई पी ले। अरे पियास लाग रे। हट, चल बनाई तब जौन आए खाई। हाँ, पैसो गिरी जाता है। हाँ, बीन ले। अरे राम हो, अब चली बुढ़ाई दाई हम खाना बनाई, तब खाई जवन है। मामा जवन है न, दहिजर गुनाती, मेहर जवन है, बहुत मन बढ़ाए हन, कपारे चढ़ावत हन हो, कहत हन कि जवन है हमार मेहरारू जवन करे तवन ठीक बाटई। अब एक तो आदत छूट गयो बा, इतना दिन से बनवत वनवत नाई रहे, अब बहुत असूझ लागत है। कैसे बने, कब ले बने? हे भगवान, इतना जोर भूख लग गवा बाटे कि हाथ गोड़ नाई काम करत है। पतोहन चाहत हिन कि बुढ़ियन जवन है ना, कतौ जाए जिन, शंका म चूर भई रही कि जात अहिन गाँव में त हमरे बुराइन करत अही हैं। का करी जवन है, बिना करे त रहू ना जात है। अरे राम हो, इतना जोर आँच लागत है, धुआं लागत ऊपर से। अरे राम। एक बिटिया बाटे ने, उहो कौनो अढ़वा टेढ़वा नाई करतै, उहो दिन भर घूमते रहत है। आवा रानी, बैठे। कहाँ लियाई के आई यहाँ तू कोने कतरे? देखा, अगर वो घरे रहबू ना, तो माई जौन है ना, कौनो कौनो काम ओढ़ाए रही हैं। हियाँ बागी में लियाई के आई जानत हू, तो हियाँ केहू आए ना, हम तू अपन मजा लिया जाए। अब बढ़िया देखो, पेड़ खाओ लागत बा। मजा तोहर गवा उफर के पार्टी, एक बात हम बताई देत ही। हाँ। ई बात बतावा, तोहार माई जौन है गाँव गाँव घूमे बायन देई और हम उन्हें बनाए बनाए खियाई टाइम टाइम से, हम उन्हें चपाउब ना। तो का चाहत हो तू? हम यही चाहत ही कि जौन है तोहार माई हमें टाइम टाइम से बनावे खियावे, हम बनावे खियाउब ना। अगर बनाए ही खियाई तब तो हम रहब ना, हम छोड़ छाड़ चली जाब। अरे रानी, तू ऐसे जिन करा, हमका जिन छोड़ा, हम तोहरे बिना ना मर जाए, हमार जौन है प्राण ना ऐसे निकल के जाए, उड़ जाए। हाँ, तो उड़ जाए तो उन्हें कह दो, हमें बनाए खिया, हम उनका बनाए के ना खियावे। टेंशन जिन ला, अब्बे चलते माई के, अब्बे हम कह दे, वो बनाए खियाइए, ठीक बा तोका? हाँ, नहीं बहरू, तोहार हिम्मत ना पड़त, माई के सामने एकदम बटुर सुकुर जात है, जैसे ना लड़की। तोहार कपड़ा लत्ता कुल धोइए, तोहार हर काम करिए, वो ठीक बा? चलो, तो तू देख टेंशन ना ला, हम डराब थोड़ी आज। हाँ, चला। चल, तो अब्बे ने सीनवा पे चढ़ के बोलब। सीनवा पे चढ़ के आज हुमुच दे, हाँ। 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 और आज हम ना खाना बनाए ना बाटे, हमरे बहुत तेज से भूख लगा बा। रचिक चाउमीन बनाए रहुए, खाए है बस। भैया देखा मेहंदी लगाए कैसे लागत है। मेहंदी ठीक बा, एक नंबर मेहंदी बा। एक नंबर है? हाँ, बढ़िया बा। हम ना जाबे अपने जीजा के हियाँ। तो जीजा के दिखाओ जाओ मेहंदी। हमार जीजा ना कहेन सढ़ुआइन बिना मेहंदी के जिन आउ, तोरे हाथ में बहुत सुंदर लागत है। तो अच्छा, ये बतावा, का करे, एक खौर में लगाए, एक खौर में नहीं लगाए हो? एक खौर में चुक गा रहा ना, या देखा, गोड़े में लगाए, हमार जीजा कल वीडियो कॉल में देखे ने पूरा। तो हम ना आए बारी, तोर जीजा देखिए कुल। तू तो देखा नहीं देखावा तू जीजा ससुर के। हाँ, तू हमरे ऊपर तो ध्यान ही ना देता, तो काउ करी, जीजा के देखावे के पड़त है ना। कम से कम हमार जीजा हमार एक एक मिनट में हाल खबर तो लेथिन, सढ़ुआइन खाऊ कि नहीं खाऊ, कैसे बाटू का, तू तो कौनो काम के नहीं है। चला ठीक बा, चला तो चली माई से ना बात करी। हाँ, चला माई से बात करा, और हमरे बहुत तेज भूख लगी है, चला खाना वाना कुछ बनाओ, तो मैं देवाई दे खाना, आज ना दिन तो खमचा पकड़ के। अरे हम कहा दे, तू टेंशन जिन ला, हम बाटी बिल्कुल ना। सोच ले, हाँ, ना तुम छोड़ छाड़ चली जाब कुल। हम तोरे ओर से रहब, देखा, हम ज्यादा बोलब ना, अगर हम ज्यादा बोलब ना, तो माई कहे जो है मेहरारू कोर होई के बा, अब गाँव वाले भैया हमरे गाड़ी में थूक देही। तो तब तू ना बोलबत की बोले? हम जानता हूँ, हाँ। हम ना, हम ज्यादा बोलब, हम सिर्फ से खड़ा रहब, तुहिन कुल बोलबू। हमें लड़ाई बा? हाँ। तो हम माई को हमें मार के निकाल देही। मारे ही ना, तू सिर्फ चढ़ी रहू बस। ठीक बा। हाँ, पिछड़ू जिन एक रच्चो। ना, पिछड़े वाली बिल्कुल, बिल्कुल, एकदम पिछड़ू जिन, चढ़ी रहू, ज्यादा बोले ना, नटैया से दबाई देहू। हाँ, वो थोड़ा दूध चाप दे। हमका? नाही, तोका नाही, तोरे भाई के। चला, ठीक, चला। चला, चला, आवा। चला। No, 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 no. माई, ए माई, खनवा लइके आवत हऊ? बहुत तेज से भूख लाग बा, ई बुढ़ना पतन काउ करत हिन है। का माई, लइके आई हो? अरे लइके आइए हले लेखे। इतना रच के? कैसे इतना रच के? तू खाओ कि नहीं आया भाई? दहिजरू नाती हम पहिले खा लिए तब लइके आए। हमरे छुटन छटन लइके आई है। हमरे इतना जोर भूख लाग रहा के छुटन छटन रे। इतना रच हम खाबो अब ना। इतना बहुत बा, अंदाज नाई पाए, इतना दिन बनाए होए के रहा, छूट गयो, अंदाज नाई पाए, अब हियां से साइगर बनाई दे पाए। का माई, हमारे संती खाना लाई? हाँ, इन दोनों जने खा ले बांट बांट के। हम माई ले आवत, तू जिन खा, ठीक बा? ये देखा, ए जंगलिया, हम तोर थरी में खाबो ना करब, ठीक है, बसिया थे। नहीं, थोड़ थोड़ खाई ले, छोटका ढोका तई खाई ले, बड़का ढोका ई खाई ले। नहीं, हम इनका रच्चौन दे भाई। अरे, खाए के आन दे त खिया जाबा। का खिया जाबा? अरे, हे रे, हे। अरे। पकड़ रे। हे, हे, मत कहे, अब तू तो खा रहा, हम मिला। हमरा भूख लगी है, ये नहीं। अब भाई, इतना लहुर के गाँव बागी में घूमे। आयो का भूख। ने ना दिगाड़ो। नहीं। ना किरवा चढ़ा जाता है। हे, हे, हे। ई शैतान है। तू बैठे रहा, ई बैठे रहा, दहिजरू नाती, तू छोड़ के ना खाई पे आवता है। वाह, ओहन मोहनम देखा, कुल गिरिया जात देखा। हमरे जांगर भव हम छोड़ के देबे, भले बा खा दिए। हम ना खाब, अपन खा तू, हम ना खाबै। जा जंगली, आओ ठूसा, हमका ना दिखा ना, ठूस ला। अब घरे में खाना ना आई बाटई। अबे इतना बनाइन है, हम तो सोचे भौजी बनवत हइन, हमहू के देही। हुर्क चली गइन बागी में। हे माई हे, जैसे लागत पाइन ना यही ने भरे जात हिन है। चाउमीन बर्गर चापत हिन है। देख लें का? सुबह नवा खाए रहू ना चाउमीनिया, अबे भुखाऊ गऊ। चाउमीनिया रच के खाए रहे हैं। त अपन बने खाना। हम ना बनाओ, बस खाना तू बनउबू। ला बनाई देब हो तोहका हम। कैसे ना बनउबू? आज के बाद हम ना खाली बैठ के खाबई। हे, हे, हमरे ऊपर जिन चढ़ अपने बाप के कहि दे, नौकर लगाई देइ। नौकर भेजे त हमार बाप। नौकर भेजे हैं। हाँ, तोहका खिवाई देइत है। ए माई, ए, का बात है यार? देख, हम खाना बनाए रहे, लड़कियन के खाए नाहीं दे, छोड़ के अपनो खात बा। हाँ, खाए नहीं हो? हाँ? हे देखा, दहिजरा नाती, एकर मन कहत लइ ले चप्पल, लागी मारे, लागी मारे, एकर बुद्धि न खुल जाई। खाए ना हो, बताओ तो भूखान बा। उ अपन बने खाए गई रही ने। नहीं, तू से बने बने को खियउबा। ए, ए, के बने बने खियउबा? तार खोपड़िया यहीं से हियाँ चली आब का? हाँ, हमार खोपड़ी नीचे चल के मोड़े। हाँ, ठीक बा। खाबा? तू खा, तू खा, देखा, आज के बाद सिस्टम ये रहे, माई, तू और तू और तू, तीनों जने हाँ। बनवत जाबा, हमार मेहरारू और हम। हे, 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 बने का नहीं तो हे, हे? भाग दे जब खा का रे, ई का हे, हे करता है? हे, हे करता है। ये देखा भाई, हमार जवन आए मूड़ गोड़ करिया पिरात है और इतना धुआं लागत है कि आँख जैसे लागत अब अन्हराई जाए। जवन हम 4 साल देखवैया है, तो ये साल मा आन्हर हो जा भाई। भाई, तोहर आँख फूटे चाहे आन्हर हो, चाहे कमर दर्द करे, चाहे टूटे कमर, ओसे नहीं मतलब बा, हमका और हमरे मेहरारू टाइम टाइम से खाना चाहिए। एकरे लाज नाहीं लागत बा हो, माई से ऐसे बोलत है। एक झापड़ मारो ना, लाली झर के नीचे गिर जाए, बताई देत हई। ए, ए, चुप। माई के चबल, चुप। मार माई देखत है रे। काटू ढोंड़वा दबाई दी तब भी मार डाली। हमार जान एकदम जिए मुश्किल होइ गयो बा भगवान। जवन माई कहे में बाटा ना सुधर जा, ना रउबा मुड़े फाँस धई के। हाँ। चुप रहो, चुप रहो, ठीक बा? पहले तू अपन देख ला। हम देखत हई ये, ठीक बा? हमार माई यही ना तुमका कोरा में से नीचे न उतरबा। हाँ, और का? हाँ, वो तो मान ला हमें छोड़े बाटिन। तू तो उनका दिन भर कोरा में खेलावत रहा, नन्ही बुच्ची की तरह। अरे, हाँ, तो हाँ। जानबू ना तू इनका। अब इन्हें 24-24 घंटे बतियाथन फोन में। तब? हाँ, तब समय में, अब समय में बहुत फर्क रहा, ठीक बा? अरे ससुर जाना जान पर आ जाए बाबा, पर अब जमाने का ही काम बुढ़ाई गई क्या? लागत तो ऐसे ही है। अबे 4 साल पर हमार बियाह भा। हाँ, हाँ। ए, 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 शैतान, हे, आराम से खाना, नटई मटक जाए ना, मरिन जा, ससक जाए। ए, रुक जा, रुक जा, देख, थरिया ओकर, खाना ओकर, मुँह ओकर, चाहे जैसे खाए, तो से मतलब। ए, थपड़ाऊ, ज्यादा दिन बोलना नहीं रही, ये ज्यादा बोल दिया, एक बार तू बस हमें छूट दे देता ना, निपोर दे दी धई के। देखा, हमरे उसमें पूरा फुल छूट बा। फुल छूट बा? हाँ। ए, दहिजरू नाती, ये बौरा आइ गवा बाटे, तोरे एको पैसे के बुद्धि बा हो? हमरे ना 100 पैसे के बुद्धि बा। 100 पैसे के बुद्धि बा। हाँ। एका तो बहुत कहत है, अपने मेहरारू ना देखत है, अंगुरी पे नचावत है, जवन जवन कहत तवन तवन करत है। अरे, बात सुन ले, जब मेहरारू हमार आए, जब बियाह भरा ना, हाँ? एकदम सीधी साधी गाय जस रही, गाय जस। ला, ना लेकिन तू सब ना ओकर बोल, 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 बोल ना, ओकर से बढ़ा देत गया। हाँ, तो गाय यहाँ जवन आए, एका ना जनता गाय लाते मारत सिंही एगो करत है। हाथ धोई का होती, 1 मिनट। 1 मिनट। तो का खाना खात बा, का कह देते भूसा खाता है गाय रही तो। रानी, तू जानते हो हाथ धोई क्या बा? अरे, का तू ना दूध दे? हाँ, दूध लेवा कर रहा है ना, गाड़ू वो चाप लेवा कर रहा है। बोला सहूर नान भूसा अब बोला का कहूँ? का बा? का हुआ है? अब बोला का कहत यहाँ? ए, ए, ए। का चाहत यही बता। ए, ए, अरे रख दूर, रख दूर हो, ठीक बा, रख दूर रहा, रख दूर रहा। सही से रही। तू सही से रहा, तू। माई देख। अरे भैया। भैया लागा। हाँ। अब तू रुक जा, तू बतावत ही। अब बोला आगे, आज के बाद तू बनउबू, खियउबू, हमार कपड़ा धोबू, हमार सारा काम करबू। अगर ना करबू, तो तोका घर में केहू जने के रहे के जरूरत ना, निकल जा। हे देखा भैया, हम बनब खियाउब ना, अपन लइके अलगे होइ जा। अलगे बिलगे कुछ ना हो, तू जानता हूँ खाना बने खियबू और ए ना कपड़ा धोइए मेरे मेहरारू के, और ए ना मेहरारू के ना गोड़ धोइए। ए, ए नहीं जाती। का बोलबू ज्यादा? हाँ, बोला। ना, ना, दहुला, ना, ना, बोल, बोल। अरे, अरे यार, भाई, ये कसाई यार, देखता है, तोरे सामने मारत आई है। हम बताई, तू सब हल्ला, लड़ाई, झगड़ा ना करा, हम सब काम बांट देते हैं। देखा, ध्यान सुनत जा। हाँ। जौन माई है ना, हाँ। हमरे मेहरारू के नाश्ता, पास्ता, फुल्की, बर्गर, चाउमीन, हाँ। टाइम टाइम से खाना बनाई देइहैं। कहते ना जहर बनाई दे देंगे, मर जाए खाए के। अब बिट्टी जौन बाटे ना, हाँ। वो एकर कपड़ा धोई देइहैं टाइम टाइम से, हाँ। और जौन तू है, हाँ। एकर जौन है ना गोड़ ओड़ दबउबा, हाँ। सेवा करबा। गोड़ दबाए। दाब दे, मरू जाई। बेटवा हो। एक दिन। सुन, गोड़ दबाए लगे वाला रखे है। ए नदी के साढ़े बार धैस ना, खाली देखी सब काम अपन पूरा करे है कि नहीं। ए, मारब ना फाचा, दांत कुल नीचे आ जाए अगर अपशब्द बोलू तो। हाँ। बताई दे, देवर हनुमान मनसेधू ना, हमार मनसेधू खुदे काफी बा। हाथ गोड़ में जो देवर अरे से। गोड़ मिजबे करी, का करी, बहरी बिया फोरी। हाँ, ई देख लहो। का ससुर दबाई नहीं तो मुँह तो देही है। एका मार दे अगर कस के तो। बूढ़ा से खाना बनवावा, ए, गोड़ मिजवावा। स्वामी देखत है, अब अहिना मेहरारू के नाम पे जौन है, लिख के हाथ में छापत है। हाँ, तो और का करे? तू मरबा, पूरा गांव बदनामी कराई देबा तू। यार नहीं, अपने छापत रहे, हमहू छाप दीन। हाँ, ले आ, हम, ए, हाँ। जौन तोका समझा रहे का लेट करता हूँ, ठीक बा? हे बूढ़ा, का तू ज्यादा बोल रहा निहुरा। अरे मोर माई रे, अरे बचाओ, बचाओ, मर गया भाई। ए, ए, माई, हमरे जिन मारा। अरे माई रे, आय, आय, आय। चल, बुक ना कटे। ओहो। माई ना, आराम से, ठीक बा, आराम से। हाँ, ठीक है। आ, ई माई हो, मर जाबे, मर जाबे, दुल्हन छोड़ दे, अब छोड़ दे, कहत हई। और एन्नो थोड़ा प्रसाद, प्रसाद एन्नो के। नहीं, ए भाई, एक मारा हमरे। अरे माई रे, ए नदी गाड़ू है। ए पतोहू। ज्यादा बोलत रही ने। मटकना, आय! माई नहीं तो, इनका गाली आई चले। ए पगलेटऊ, साँड़ अस खड़ा है, तू देखत है, मेहरारू तोहार मारत है सबके। देखा माई, माँ जौन दिमाग ना, वो काम नाहीं करत बा, तू अपन समझा। सासू की सेवा कई दे। अरे बरवा कुल जर जाए हमार। सासू अम्मा, अब चला। कहाँ चली? कचहरी चला। का करे कचहरी में? चला, अब जो है ना, जमीन जायदाद, घर दुआर, रुपये पैसा कुल नाम कइ दे। हम ना जाबे कचहरी। चल। हमार और बिटिया बियाह करे के भाई, बेटवा हमरे बा। नाम होके चाही। ए रानी, थोड़ा और सेवा कइ दे। अरे माई रे, पिछिया टूट जाए, चलता ही, चलता ही रहा जाए। हे माई, हे, पूरा हमारे नाम होके चाही। हमारे ए, फोड़ देबै के कपार हम। नाम तोरे होके, नाम तोरे चाही रे, ए ले ही नाम। कौनो बात है, हमरे नाम होके चाही। हाँ। उठा, अम्मा, उठा, जल्दी उठा। लड़की के नाम होत रे। नहीं, हाँ, तो हमरे नाम होके चाही, याद है? तू तो बोला जी। तू सुन, लड़किया आवे, तोरे नाम अगर हो, तो दूसरे के बेच देबा। लड़किया है ना, ये बुढ़ा गए। ए। ए, इनका तनी खीरा उरा खियाई दे। नहीं, नहीं, ले चल माई। रास्ता में, अब। चला। चला। सुनने अपन रहो, ठीक बा, हम ज्यादा अपन कराई के आई था अपने नाम जमीन। जा ना बिगाड़ो ना, कहीं चाप देना, रतिया मरू जाबा आ जाए। ए, तू घूंघे से खड़ा होकर से टोक टोक भी नहीं लखत रहा है, मार नहीं सका। बड़ी हरहट मेहरारू बा, देखत ना रहू कैसे उछड़ उछड़ मारत रही है। भले तार हड्डी टूटी हो ना, जंगलिया हो तो सही रहता। का घबरा जी, उनका से ऊ मार मारब ने, दूसरे के बोला के मरवाउब हम।